बोला। भैया काटा, भगवती गाड़ा हमका मारत बा। खत्म। मरबे तो। एक तो साला ई मेहररुआ हमार ना खाना बनाए दिहिस, ना खाए। साला पानी बरस गया बा, मौसमो खराब है, ठेकेदार कमो बंद कइले हैं। चली देखी खाई। ला फोन लगाई बहिनिया लगे, बतलाई तनी के। हेलो। हाँ, हेलो दीदी, नमस्ते। नमस्ते बिट्टी, नमस्ते। और का हाल है? का हाल बताई दीदी, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। हमार 1 लाख के गहनवा आइस मंगतिनिया उठाए के लेके चली गए। अरे बहिनी, उहै हाल हमरे ओखिया बाटै। हमहू पायल 5000 के बनवाए रहे हे, आई लूट के लइके चली गए। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? गटैया के मांगत रही, नाई देहे, नाई तो पकैया के पापा अगर जान पउते त हमका मार के बहियाई देते। भले ना दू बहिनी, का बताई, जे कहू आवे हाल चाल से, हम तो भैया कुछ कह ना पाई तो देखो। अरे, तू तो 1 लाख के सामान लुटाई दिहू, हमार तो जान ला 5000 ग बा। अच्छा, रखा तई, पकई पापा आई गए। का बा, 5000 करत ये है? अरे, वो बहिनी हमार फोन के रही, वही से बतलात रहे हे। अरे राम हो, ये तो साला पानी बरस गया, ठेकेदार काम बंद कर देहन, भूख लागी है, सवेरे खाना खाए के ना गए रहे, जा खाना लाओ तई खाई, आराम करी। खाना वाना नहीं बना है। कैसे ना बना है खाना? तू तो दोपहरे आइए रहे, तू भाई कहाँ आई गया? हाँ, तो भूख लाग गया, तो आई गया, ठेकेदार काम बंद कर दिए रहन। खाना वाना नहीं बना है, बनाउब बनाउब ना खाना वहीं अब। दिन में बतियाऊ है। का करे, अब बहिन मा फोन कर दी से तो बतलाए बहिन कर दी से, बहुत बहिनी मया है, यहाँ हमारा अच्छो मया नहीं है, खाना पीना सारा सुबेरे से संझा हो गया, खाना हमरे पेटे ना जाए। हमका ताव जिन देखाया ज्यादा, जावे पे बने खाई लिया। ढेर क्या तो बियाह का लाई जाई, हम बना खाई? हाँ, हम बनाउब ना बियाह करे ही। हम खाना ना बनाउब। कैसे ना बनाउब? ना बनाउब भाई। लगाओ अपने नैहरे फोन, तोरे बाप जी से हम बता दी जितना तोरे चर्बी चढ़ी गया है। ना लगाउब फोन हम। हाँ, कैसे ना लगाउबू? ना लगाउब भाई। हाँ, जितना कहती इज्जत से जा बनावा खाना, हमका दे, हमरे लागी है भूख। ना बनाउब खाना त ना बनाउब, ना बनाउब, जा पे बने खाई। तेजस्वी लोग हैं हम तो बियाह करके लाई है, मतलब हम बना खाई आ पाए। तो बियाह करके लाया है तो का हम बने खवाउब का तोका? और का? तोका देखे बिना लाई? और का? और का? अपना तड़ैया पे खाए होइए मोट के, हाँ? हम चाहे खाई, चाहे ना खाई, चाहे मर जाए, हमरे हाय नहीं है। तोरे गाड़ी का मांस ना चढ़ा, तू खाए के मोट हाँ, तो राती राती गोड़ मिजवाबू तो मांस चढ़े। मिजवाउब भाई ये, गोड़ो मिजबे, सब चीज करबे, हम लुगवो धोबे हमारे। हाँ, तो हम तो कहते ही सब धोब, लेकिन हमका बनाए खाना खाए दे। ना बनाउब खाना, अबे बने खवाउबे, अब तू हो हमका बने खवाउबे, अब तू बनाउबे। तू बना के खेबे। हाँ। हुआँ ले ले फोन, हेलो दीदी, दीदी 5000 रुपया दे दे, 5000, 5000 मांगे। हाँ, हमरे दीदी यहाँ सब हम बतला भैया। हाँ, तो हमरे भूख लाग गया, जा लग जावा दे। ना बनाउब खाना, जा पे बने खाई ले। हाँ, अब बना खाई ले। जितना इज्जत से कहती बनावा, नहीं तो हम लाउब रामदास का पनैया तो है, अब चूतरा लाल करब हुए तो है। ए, तू हमका मारे बिना ना लाया, समझा कि नहीं? बियाह कइके लाया, कौनो भगा के ना लाया, तोका मारे बिना ना बनी यही हम। हाँ, तो मोड़ के आ, मोड़ के फर्ज निभा लिया। हाँ। ना तो मैं पातर के नहीं, तोसी मैं उठा उठा पटक। नहीं, तू हमका मरबे? हाँ, हम जानते हैं भाई, उठा पटक देबू भाई। हाँ। हमारे गोड़ा कर बोल जाए। तो जा यहाँ, ना बनाउब खाना हम। ना बनाबू? नहीं, ना बनाउब खाना। ना बनाबू खाना तू? नहीं। चल बुजरी, खाना बनाओ। ए पकड़ बाबा, तू हमका मारा था, हाँ? खत्म। हमका तू मारा था, हाँ? अरे, जा बना खा ले, ना बनाउब खाना हम। मारबे रे तै। हाँ, मारा। ए, हमका मारबे। मारबे तै। अरे अम्मा। मारबे। बोला। जा गाता भगवती गाड़ा हमका मारत बा। मारबे तै। अरे माई रे, अरे बना खा दे रे। आजा बने खा ले, ना बनाउब। बा तू हमका मारत है। अबे हिम्मत ना हारब। हमका मारत। ना बना खा हम। जा बे बने खा, ना बनाउब। कैसे ना बनाउब? ना बनाउब। अरे खत्म। बनाई। अरे हाय जा, इनका बियाह कैसे लाई हम इनका? ना करेंगे, हम बनाई। मार बेटा, मार बेटा हमका। अरे राम हो, अरे माई रे। गाड़ू हमका मारी है। अरे दादा हो, ये पुजारी हमका मारत ये, और खानी मारत ये, मारत ये, मारत ये, मर बे रे ते, मर बे ते, हमका मर बे। मारत है। खाना के मांगे ही मारे लागे। देख ले बाबू, हमका कितना मारे हैं, देख ले, हमको मारे हैं, गिराए, गिराए, खूब हमारा तू सब सुबह सुबह ये सब कच, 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 कस करे बाटे? घरे काम में, ठेकेदार काम बंद कर देन, भाग गए, का जनी कैसे 5000 बतावत, यहाँ 5000, 5000 दे दे। अब हमें बतावा, कमाए गए रहे, देन खाना ना दी हमका बनाए के। बतावा, सुबेरे जो ना हुआ काम खेते में परा बाटे, तू सब हियाँ इहे करबे, सुबेरे सुबेरे आके ये सुबेर होत मान, तोहार दू जने के हमेशा झगड़े होत रहत है, हमका बहुत मारे, अब रहब ना, हम चली जाब नैहरे, रहब ना। अरे अब काहे ना रहबू? हमका मारत है ये बहुत। काहे? पहले अपने मारी, हम ना मारे। देख, हमका मारे, हमरे गोड़े ओड़े में कुल लाग आए, हाथे होते में गिरा। हमरे ना लाग, या, देखा या, अरे माई रे, पिरात आए। कैसे कैसे लोग और काला कैले? कामे का रहा है? आ बताओ तो, ई ठेकेदार काम बंद कर देना, आज पानी बरसा रहा है संझा की। हाँ, देखा तो चिर्री पड़ गई है कुल के, तोहार काम में रोज बंद रहत है। तो आज 10 दिन के ये आए, आदत जाबे, पता ना कहाँ से लौट गए बे। कहबे बाबू आज जो नहीं हो गया है, उनके जो ना डिलीवरी है ठेकेदार के घरे में, यही बिना बंद कर दे, तो का चिर्री गिर गई है, जो ना पानी बंद है, बरसात बाटे। पर इनके गलती ना देख भैया, बतलात रही है, खाना बनाए देंगे ना, हम भूखे तो मर जाई। नाहीं बाबू, हम काहे हम चलते खाना बनाए तो तबो, लेकिन ये हमका मारे लागेन है। तबे? कौन ना अंजी काहे खाना बनाए दे देन, कहीं हम बनाए उनाए ना दे, जा चाह पहले बनाए के, ऐसे काहे बतावत झूठ रही। बोलत आ तू, अब इनके काहे बताओ, चलते हम बियाह बनावा? कइके लाई ना। अरे बियाह कइके ला, पैसवा हम खुदे दे रहे ना, खर्चा थमाई, तब तो कह रहा बाबू, उही से करबे। बताओ, ओका वाली देखे रहे, 9 किलो के नथुनी रही तोरे अम्मी। ओका अरे वो आई के तो आप बियाह हुआ सेट करे रहे, कहे बेटवा कइ ले। कहा बाबू, ई तो बहुत पातर या, हवा लगे उड़ जाए। एकर रोज जो ना बत्ती लइके जो ना संझा सुबेरे हेरबे करब, हैं? ओकर तो ससुर कहे कि नाही, सहिए ना बाटे। तोहरे पसंद करे है, तो जगह मारत बाटे, हैं? हमें अब खाना रहब बना ना, ना बस। देत रहे। अब रहब ना, अब हम जात ही, अब रहब ना। काहे ना रहबो ए, पहले? हमका की तो मरिए ना, तबे रहब ना, तो रहब ना, हम जात ही। हमका खाना बनाए देंगे, तब ना मारब इनका। अब के के सुनी, पहले हमरो बतिया सुनत जा। बतावा, तोरे अम्मा रहे ने, तब ठीक रहन, तब कच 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 कबो ना रहन। सुबेरे उठी, जो ना दुई टोका रोटी बनाए दे, आराम से नौ रोटी खाए चला जाते, सुकून से रहते। लेकिन जब से तोरे अम्मी चली गई, ई कहा कि आज तक जो ना तू दोनों जने रोज सुबेरे होत मन कच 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 कच, साला भूख लाग रहा, भूखो खतम होइ जाए तोर सबके चक्कर में। बताओ, कच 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 कच। तो आज भूख खतम होइ जाए, हमरे तो भूख लाग जाए, हमका बनाए देबे ना करिए। जब झगड़े दोनों जने करत रहबे हो सुबेर मान, तो बताओ कैसे चूल्हा में आग बरे, बतावा। और ओनहु ससुर के कहे कहाँ गवा हो? और ससुर कहे गोली खेलता हुआ, जो ना सब कौआ जो ना खींच लेता, सब निकल जाता है गोहूँ। हुआ बैठे रहे, बतावा हुआ कितना लेहड़ा कौआ खेते में परा रहे ने। खाना वाना कुछ ना बनाओ, हमका बहुत मारे हैं। अरे मारे, हमारा गोड़ भी रहा था। अरे दादा रे। दोनों जने चुप हो जा, जा। अब चुप मार के जा, तू जो ना खाना पीना बनवा, ठीक है? बनाउब ना, अब एकरे हम रहब ना, ई रहा अकेले। जा, जा, हम इनका ता जा, हमका बना के दे रहा है खाना, वैसे हम रह लेब गए मेहररुआ के। जा तो अब रहब ना, इतना हमका मारे, हम रहब ना बेन के। हाँ, सही में, आओ, सही नहीं आओ। हाँ ए, ना चुप, आओ। ससुर नहीं। फालतू बकवास करत है। ए दुल्हन। हाँ। जा जी ना, उनका ससुर के का आवा। जा इहाँ, हियाँ हुआँ रेंग के जो ना समोसा वमोसा चाट लेइहैं, हम सब झुरा के निपुर जाबे। हम रहब ना, हमका खूब मारे, दे रहा। हमारे गोड़े ओड़े मारे, हमका अब गिरा इनका खूब बहुत मारे। मारब हम, तू काहे टेंशन लेती है? जा जी ना, तो गोड़े गिर जाए, कहते जा जी। नहीं, हम रहब ना, नहीं के लायक रहा है, अब नहीं तो का बने खवैया, हम ना रहब। ओ ससुर का बने खवैया, हम सब निपुर जा, बतावत है ना, उनसे मांगे सब 20 रुपया, बेटवा दई दे, जाई अपन जो ना गुलरी के झोंझ भवा देखा, बारो तई कटवा दी। 1 रुपया ससुर देहेन नाही। हुआँ ससुर जानती है, हुआँ जइहें बीड़ी पिए बिना पैसा निकल के ले, अपना पिए चार ठे लुंगाड़ा बोलाए के खेते के लगे। ससुर 1 बीघा खेत रहा ना, और ससुर आधा बीघा कह दे यहाँ ओकर जोन खोद खोद। बतावा, अरहर पूरा तोड़वाए डारे यहाँ। तब तो हमका मरता है यहाँ आके हियाँ। अब आई इनका लतिया, तू काहे टेंशन ले तू? तू जा रहा, तेरे ठीक है, हम तोरे कहे रुक जाता ही, उनके कहे ना रुकब। हाँ, ठीक है, जा हाँ, बनवा खाना वाना। साले बोला जिन बहुत मारत होगा, ठीक है? कचर, कचर। बोली, मारत यहाँ से गिरा, गिरा, मारत यहाँ, हम सही है कहीं? हमारे उतार चपा मुँह ना तो आप पीट जाओ, ससुर। बोलत है, हम काहे बोलत है तू? तू कहाँ काम हो, काम करना है, फिर बोले, बोला जी। अब वो खाना पीना बनवाए तो निपोरा ना करा दुनिया को, ठीक है? हम जाते हैं खेते, ठीक है? आपकी दिखाई ना चाहिए, बता दे, झगड़ा करत दिखाया जी, नहीं मरबो कर, हम जाए खेते पहले।